मौसी घरा। आई कलुआ, इहे तब आ घरा, पहुँच तो गए अपने मौसी खिया। अरे बूढ़ा, मौसी हमरे सब के हुए कि कलुआ के? अरे मोटकऊ, तोहरे सबके मौसी हुए तो का कलुआ के मौसी नाय भई? अरे हाँ हो बड़की जीजी, मौसी तो कहबई करे, का भवा? कहो अम्मा, कहाँ गई मौसी वौसी? देखात तो नाय है एक्कौ जानी। इहे दुई ठो लड़की देखात यहाँ हीरोइन यस। अब्बा तुहे मारब ना एक झापड़, कलुआ नहीं के ऐसे कहै चाही। अरे अम्मी, जब हीरोइन खान लागती है तब हीरोइन न कहब। हे बच्ची, कहाँ है तोहार बूढ़ी अम्मा? बलावा तो बहिनी। अरे चमेलिया, ये सब कहाँ के हुए, के समानई इकट्ठे चला आए हैं? पता नाय हो चंपा बहिनी, हमहू नाय जानत के हुए ये सब। इनके सबका तो हम कब्बो देखे नाय रहे। का जनी भीख मंगवई त न हुए ये सब। हाँ रे चमेलिया, तो सही कहत है, भीख मंगवई ही बगिया में तो डरवा डारे हैं, वही महके बने वही हुए ये सब। आग लागे जाए, इतना दूर से हमरे सब आवत है पैदर, आ इनके सबका कुछ जनाई नाय परत बा। आ बहिनी, लादे लादे हमार गटई टेढ़ होई गे। अक्का जनी बहरे देखाई नाय परती हैं, का जनी का करती हैं, मैं घर में घुसारी घुसारी कुली। तो खड़ी का है अम्मा, चलती ना घरा महला, गठरिया वठरिया धरा, अब जब देखिए तो निकलबे करी हैं सब जनी। हाँ रे मटकी, उहे करहिन कपारे। अरे मोरी मैया रे, गटैया वटैया एकदम टेढ़ होई गवा बाए। हाँ चला अम्मा चला, हमारा गटैया पिराए लाग। चल रे कलुआ चलू। हाँ चला लाई चला, वही दलनियन धरी गठरिया वठरिया, तब अब्बे निकरबे करिहे सब जनी। हे बुढ़िया हे, कहाँ घुसी जाती है? अहि रे मोरी मैया, केतनी बड़ी बेइज्जती हमरे बूढ़ा का। आई कवन बिटिहनी आए, बुढ़िया बुढ़िया कहती बा हमें। आ चला, एनहन के कवन गलती बा, बिना बताए का जनबे करे बेचारी। अरे बहिनी, हम तहार बुढ़िया ना हुई, तहार मौसी हुई, मौसी। मौसी? तू मौसी हुआ हमरे सब के? भिखारिन का जनी कहाँ के। आहि रे मोरी मैया, देखती हा बड़की जीजी, इ तो जवन बेइज्जती हुआ थी बाय अपने सब के। देखियो बड़की जीजी, यही के मारा हम कहत रहे, हम नया नया साड़ी पहिन के चला, बोला तोहरे सब मनबे नाय करियो, कहीं जब बारात आए तो वहीं पहिरा जाए अपन नवा नवा। आ देखियो ना ललका जीजी, रही हम केतना गर्दा उड़त रहा है, यही के मारा तो ना पहिरा गनौकी साड़िया। आ अब्बा यही गंदा हो जाता एकदम। अब देखत तो वहाँ, इन्हें उहे कपड़ा वही देख देख कहती हैं भीख मांग गए हुए। अहि रे मोरी मैया, एकदम झकझोर के बेइज्जती होती बाय अपने सब के। आ का जानी कहाँ यहाँ बूढ़ा के बहिनिये, नाय निखरती यहाँ एक्कौ जानी। देखै तब के आए बाय के नाय। आ देखत तो वहाँ, का जानी के के बिटियन हुए, एक्कौ जानी तो बात करे तमीजे ना, ना कैसे कैसे बात करा जात है। अरे अब खड़ी होए है लखत का वहाँ सब जनी, जा भागा भागा यहाँ से। अरे बहिनी, तोहरे सब चीन्हती ना यहाँ हमरे सब का, हमरे सब तोहार मौसी हुई, बलावा अपने दादी का, और नहीं तो अपने माइन का बलावा बहिनी। हे आ बुढ़िया, तोहरिन खान ना रिश्तेदार हैं हमरे सबके। बियाहे घर देखिन का पहुँच गइन मांगे। अरे चंपा बहिनी, खाली मंगही ना आए हैं इनके सब, इनके सब यही डेरा डाले आए हैं। आई देखती हा बड़की जीजी, गजब बेइज्जती करती हैं बिटिहनिये। अब यही खड़ा ना रह जा, जा तोहरे सब, जा भागा जहिया से हाली हाली। हाँ, तोहरे सब की ना बहुत भीख मांगा आवत है। जहाँ जान जाबा तोहरे सब की शादी बियाह बा, वहीं डेरा डाल लिया जाबा। का रे माई, तहिया हमरे सबके बेइज्जती करे ताई लायक आए है हमरे सबका? अरे नाही भैया, का जानी काहे एनहन ना चिन्हती है बिटिहनिये। धनगुआ का माई, अरे हे धनगुआ का माई, अरे निकरती नाय बहिनी बहरवा, देखा तवा हा, एनहन बिटिहनिये चिन्हती ना है हमरे सबका। का जानी का करती है वही घरहिन में घुसरी घुसरी कुली। एक दाएं कहे समझ में ना आया तो बा का तोहरे सबका, जा भागा ये, जा, जा। पता नहीं कहाँ कहाँ से आए जात ही। के आ रे चंपावा? अरे मम्मी, भीख मांगा आए हैं अपने घरा। अरे नाही दीदी, हमरे सब भीख मांगा ना होई। के साय मार चिल्लाहट भवा बाय महारवा पे, जाई देखी तो। लिया, हमार दीदी आइ गई ना, अब हमरे सबका चीन्हि लई है। यही सब कहाँ के भिखारी हुए दादा? लिया बूढ़ा, बड़ा दीदी दीदी करती रहिन, चीन्हिन तब तू का? हाँ हो बड़की जीजी, बड़ा नीक चीन्हती हैं इनके दीदी। हाँ रे दखिनाही, मुला गजब ये हैं इनके बहिनिये, अपने दीदी का ना चीन्ह पावती हैं। अरे तोहरा सब हियाँ हमारे घर में कहाँ हालत चलावत है दादा? जा भागा भागा हियाँ से, जा कहूँ दूसरी जगह डेरा डावा। अरे लालमती बहिनी, हमें ना चीन्हती है? अरे हम रामकली होई, रामकली। अरे मोरी मैया, हमार बहिनी रामकली, ये तनी फटीचर बहिनी है तोहरे। हे दुलहिनिये, तनहन चुप रहा, हमरे दीदी के बारे में उल्टा सीधा ना बोली। हाँ, ये का हम बताइ देती है। अहि रे मोरी मइया, अरे दीदी, हम तो तुहका चिन्हबही नाई करेउ। अहि रे मोरी मइया, ये नहीं हुआ इनके दीदी।